तोका हम आज जीव से मार डालब। का तू समझत हो अपने आप का? का तू समझत हो? आज एक्को आम तू ले लूहू जानू बाबा, ले लूहू जानू तू। भतार काटो, तू मरबू, हम तोका बाकी लगाउब का भतार काटो? रहिया आम तोहार झोटा काट के हमें फेंक देबे। तू जेठानी हो। भतार काटो, आज हम तोका जीव से मार देब। आम लेबू तू, आम, आम। तू हमका मार देबू, हरजइयो, तू हमका मार देबू। नहीं निपोर देबी ही बगिया में। के आम न देब भतार काटो तोका यहाँ बगिया में से। पिछले साल अपने नैहरे पहुँचा रहू तोड़ के ना। आवा अबकी हमार पारी है, हम पहुँचाउब। कैसे तैं देबे हमका, कैसे तैं देबे? हाँ? दौड़त के देबे, तोड़ ना होई। हाँ, न होते आउ लेबे, आउ लेबे, एक आम न तोड़े देब तोका, धक ही निपोर देब। भतार काटो, तू इसने मनबू। आज धई तोका ही निपोरिन दे बगिया में। ए मोटका भतार काटो, तू हमका निपोर देबू, धई की दोना गाड़ देबी, तोड़ देब फल के। ए भतार काटो ला, छोड़ब न तोका, निपोर देब धई के। भतार काटो, तू हमका बहुत हम छोड़ब ला, ला तू ला, भतार काटो ला। ए भतार काटो, तू का सोचे, तू हमका पटक देबू, मार देबू, ला तू ला, ला भतार काटो ला, तू देवरान हो हमार, दुश्मन हो दुश्मन तू। तोहार झोटा काट के तो निपोर देब भतार काटो मोटकाओ। अरे भगवान हो, ये दोनों गोरनियन देखत है, बगिया में लड़ाई करती हैं आमे बरे। अरे का बताई, हम जानत रहे रच्चो लेट करब ना, ये दोनों देवरान जेठान ना, अब से हम लड़के मर जाई हैं। अरे भगवान रे भगवान। ले भतार काटो, ले आज चाहे जे आए, आज हम तोका छोड़ब ना, रोज रोज किस्सा खतम कर देबै हम। रोज रोज तू भतार काटो, मोटका झगड़ा भूतारू भई जात हो, रहिया हम तोका बताई, धान तार को दतवे तोड़ देबै हम। आय खाए को बारह छोड़ी हो भट्ठैयो। अरे पतरका भतार काटो, तोह कौन हाल ना मिला, धक निपोर देब। अरे छोड़, छोड़ हे भतरा काटिन, अरे छोड़ दे, छोड़ ए मोटकी, ए मोटकी भतार काटी छोड़ दे रे, काहे लड़ाई करत है? आज हम इनका भतार काटो के जीव से हम मार देबै। ए रोज लड़ाई के दिन बतावा ला, हाँ? हमें आए बगिया में हम कहे मनई आवत है आम टूटे, ए भतार काटो कहते टूटे ना आम। ए भतार काटो ला तू ही मरबू, हम हो धक निपोर देबै। हाँ? तोहे राज चले, तू ही जौन काबू होई होए। अरे बाप रे, ये दोनों भतरा काटी लड़के मर गई ही। कहो बतावा, हम घरे के मलकिन यही, अबे पूरा बगीचा हमरे नाम बाटे। आय आमे भी दे धन, दोनों देवरान जेठान लड़ाई के है, हिन का बताई हम। अरे भैया दौड़ा के बचावा। हे ललकी छोड़ दे रे, छोड़ दे। हे ललकी तही छोड़ दे, तोर हमार कसम या ललका, छोड़ दू कहा तही। अम्मा ना छोड़ा दे का, एका भतार काटी मर्जी के नसवा भटाइया के। ई रोज रोज हमका जवन है खूब परेशान करत है। अपने नैहरे आम पटवा चुप्पे चुप्पे तोड़ तोड़। छोड़ दे मोटकी, ए ललकी, छोड़ दे रे, काहे लड़ाई करता है? अरे ई बताओ तोहन दोनों काहे बे तोहन लड़ाई किहे बाटे? एका हमका त याद तोहन बताओ, एका फैसला कर। तोहन रोज रोज घरहू लड़ाई करबे, इहू बगिया में कैसे चले, कैसे घर दुआर बीते तोहन से, हाँ? तोहन देवरान जेठान ना हो, हमका दुश्मन लागत है, दुश्मन। तोहन के झगड़ा देख के ना, तोहन करतूत देख के पड़ोसी हंसत हन, गाँव वाले हंसत हन कि बुढ़िया के दुई पतोह हन, दुई के दोनों गोड़नी हन, अब सब कट मर जाती हैं। अम्मा, अब तू ही बतावा, हम का करी? इतना बगीचा में आम फरा बाटे, हम कह रहे कि नैहरे पहुँचाओ, हमें नैहरे में अचार ना ले, सिरका ना ले, खटाई ना ले, अरे पहुँचाएंगे तो का भा? हर साल ये मोटका अपने नैहरे पहुँचावत है तो नहीं, एक आध दिन पहुँचाओ नहीं देबे। अम्मा अगर ये पहुँचाई है, तो हम अपने नैहरे पहुँचाओ, एका जान लो, एका जान लो, हम हो देख पड़े। करे भतरा काटिन, तोहन के अपने अपने नैहरे के ज्यादा चिंता बाटे। अबई अपन हमरे घरे में अचार नाय बना बाटे, अबई एक्को अचार मुँह में नाय के बाटे, और तोहन नैहरे छोड़त है पहिले। एका जान ले जाओ, एक आम न जाए केहू नैहरे में, एक आम न जाए, बगीचा हमार आए, कुल हमरे नाम बाटे, जौन हम कहब वही होए। भतार काटो लोग, हियाँ लड़त बाटो झोटा उपार उपार। एके चुटनिया को लगे सब कुछ छूट बाटे, हैं? जब हम अपने नैहरे पहुँचावे लागब ना, तो देख नौटंकी होए, तू हो करबू या करी हूँ। के का कहत हो भतार काटो चुट्टी, चुट्टी तू हो, जरा जरा भी चुट्टी, चुट्टी तू तहार बाप चुट्टी। ए भतार काटो, ज्यादा बोलबू ना, कि मैं ठीक हो ना हो, एका जान लू, नहीं कि निपोर दे बगिया में। हम कहते काहे तोहन पगलान बाटे, काहे के? अबे हम जिंदा यही। जिंदा हो के अम्मा संभाल इनके मोटका का। ये जेठान ना हो, ये का जान हो, ये दुश्मन है, दुश्मन जन्म जन्म के। एक काम कर, एक काम कर, मनई आवत है ना, हम सहेजे बाटी आम टूटे, हम तोहन के दोनों तोहन के हिस्सा हम बांट देबे, आधा आधा बांट देबे, ठीक बा? हाँ अम्मा, लेकिन आम के बंटवारा हम करबे, एका जान लो, आम के बंटवारा हम करबे ना, हमका भरोसा ना है ना, तू एका ज्यादा आम दे देबू। तू काहे बाटू? अम्मा बाटी ही जानता हो? हाँ? हमार तोर पे भरोसा नहीं है। तू आम ज्यादा ले तब? भतार काटो तो कम चोट्टी लागत है, चोर लागत है हम। तो तू हंसी ना हो, तू जरा मेरा भी चोट्टी ना हो। मैं का समझा लूँ, कहा तही, कहा तही समझा लूँ, नहीं आज खत्म हो जाए, मर्डर हो जाए। हाँ, डरा तही का तो का, मटका, धन रिपोर्ट पकड़ाई जाबू। अरे भतार काटो लोग, जब हम कहत हैं मनई आवत हैं, कुल आम तोड़ के तोहन बांट देबे हम आधा आधा, तो काहे तोहन भतरा काटो लड़ाई करत बाटू। ठीक है अम्मा, जैसे कहबू वैसे होए। लेकिन अगर बेईमानी करी ना, तो लड़ाई हो जाए फिर। अच्छा, एक काम कर, तोहन दोनों मिला, तोहन दोनों मिला जा घरे, हम जब बोलाउब तब आए, ठीक बा? नाहीं, अगर तोहन एक साथे जाबे ना, तो घरे में लड़ाई करबे, एका हम जानते ही। अच्छा, तोहन दोनों मिले हमर आओ, मनई आओ आम तोरी। का बा बूढ़ा, कहाँ अमवा तोड़े के बा? अरे तोका देखात ना, तोर आँख फूटी बा, इतना पूरा आम लदा है हमरे बगीचा में, ये कुल तोड़े के बाटे आज। एमेन तो आम बहुत बड़ा बड़ा बा, दशहरी लागत बा, दशहरी। अरे दशहरी है ये सोखे बेटवा, ये तोड़े के बा कुल। ला जा भोरी में तोड़ ले होए की। ठीक है बूढ़ा, तहार बगीचा के आम हम सब कुल तोड़ देबई, लेकिन दिहाड़ी केतना देबू? पहिले बात कर ला है, बाद में झंझट करा तू। देखा, दिहाड़ी ज्यादा ना, 400-400 रुपये देब, जवन चलत बाटे, ठीक बा? अरे अम्मा, 500 रुपया दिहाड़ी होइ गई बा, तू 400 रुपया के चक्कर में पड़ी हो। 400 मनई कहाँ मिली है? और वो जौन है तोहरे, देखा बाग में कितना बगीचा है, मेहनत लागत है आम तोड़े में, ऐसने ना है, पेड़े पर से गिर जात, हाथ गोड़ टूटे, ओकर दवाई के कराए? अरे हे अम्मा, 500 रुपया दिहाड़ी चलत बा, 500, 500 देबू तो तोरब, नाहीं चला जाब। ए भैया, ए, जा जिन, जा जिन, अच्छा 500 रुपये दे बस, अब तू सब तोरा जा, फटाफट, फटाफट तोड़ दे जा। ठीक है बूढ़ा, ठीक है, जा, जा तू सब घरे, तू अपने पतोहन के लिए जा घरे, जब आम तोड़ लेबई तब आवत जाऊ। हे सुनत है रे तोहन, चल ही लागे घरे, जब आम टूटे ते आए होए बगिया में। ओइसे छेदी काका, अरे यार, ई कवन आम यार, बहुत बड़ा बड़ा फरा बा राजू। यार, एक काम करा, जब ले ओधन गई है ना, तब ले जवन है दुइ चार झउआ आम तोड़ के चुराए खाई खेतवा में रख लेई। और जब एधन चली जइहीं आपन आम बाँटे के बाद, एकरे बाद जवन बा कि हम तू आउब लेके चला जाब। बहुत बढ़िया सोखे बेटवा, बहुत बढ़िया। पहिले तोड़ के रख ले, एकरे बाद तोड़े शुरू करा। सही कहत है भैया, ए सोखे, हमहू का चारे के चाही भाई, यही बहाने मिल जाए दू चार आम हमहू के। देर जिन करत जा, पहिले तोड़ तोड़ रख ले खेतवा में, तो एकरे बाद तोड़ा। चढ़ जा सोखे, चढ़ जा, चढ़ जा फटाफट। तोड़ ले जा, तोड़ ले जा फटाफट, बहुत बड़ा बड़ा आम फरा बा। वाह, क्या दशहरी आम है। तोड़ा जा, तोड़ा जा, फटाफट तोड़ ले जा। 500-500 रुपये दिहाड़ी मिले, 500-500। देखा छेदी काका, हमका तुरंत पैसा चाही भाई। अब आम तोड़ लेहे बाटी और हमका चाही जहाँ से 500 रुपये तुरंत लाके द्या। हाँ छेदी काका, 500 रुपया द्या भैया, हमका काम बाटे। अबे हमका ससुरारी जाए के बा, मेहरारू के लिए आए के आवे। यार पैसवा मिलबे त करे, पैसवा कहाँ भाग जात बा, रह जा, बुलावत ही। हे बूढ़ा, अब देखा तहार आम बगीचा के तोड़ देहे बाटी, अब हमार सब दिहाड़ी दे 500-500 रुपया, हम सब जाई। ठीक है, ला फिर। चला हो हे सुखे, चला पैसा मिल चुको, चला। देखत जा दोनों जनी, देवरान जेठानी हट गया, हम आम बाँट देबे आराम से, आधा तू ले ले, आधा तू ले ले, चाहे नैहरे पठवा, चाहे ससुरे पठवा, चाहे जहाँ पठवा, हमसे कौनो नाई ना, लेकिन लड़ाई झगड़ा ना होए के चाही। ठीक है अम्मा, हमका मंजूर बा, लेकिन तू ही बटबू। इनका मोटका भतार काटो जिन तू बाटे, बता देत ही। ए भतार काटो, हट जाइयो, अगर गरियबू ना तो धई के मोहना में थूर देबे, हे मोह ससकाए के भर देबे, आ लाइक मर जाबू। ए भतार काटे, केतनो समझावा, केतनो समझावा, लेकिन न मनिहैं, करिहैं अपने मने के। हमका लागत है फिर जवन आए धन झगड़ा करवासी यहाँ का। ए अम्मा, समझाए लो इनका जवन भतार काटो पतार का के। देखत हूँ, ये गरियावत यही ना, अबे आम बंटवारा ना भो, गरियावे लागे। अम्मा, हम गरियावत ना बाटी, वही कहत बाटी, आम के बंटवारा तू करबू। ए नाई, ये चौकी नहीं ना गरिया करे है ना, तो हम एको मानम नाई का जान लो। ए अम्मा, जब ये भतार काटो चैलेंज करते यही न, तब हम ही बांटब। अब तो कुछ जिन बोलिए का जान लो। अम्मा, बहुत होइए का जान लो। अब हमरे गुस्सा में मूड़े चढ़ के बाटे। अब तो कुछ जिन बोलिए का भतार काटो का, हम ही आमे के पेड़ नीचे पटक पटक के मारब। भतार काटो, तू मरबू तो का हमें हाथ गोड़ ना, हम धनी पोड़ दे। ए भतार काटो ला, आज हम तोका छोड़ब रे, जूस मार डारब। भतार काटो, तू हमका मिला, तू ला, ला, भतार काटो, ला, तू ला, भतार काटो। इधर के समझावे रे मोय बगिया में। अरे बाप रे बाप, इधर हमका लागत बाज काट के मर जाई क्या? क्या बताई? आम भवा जीव के काल। अब की हम बगिये कुल फूंक देब बर जाए, बेच देब बगिये कुल। हाँ, न रहे बाँस न बजे बाँसुरी। ए भतार काटू हने रोज रोज लफड़े खतम कइ देब। भतार काटू तोका हम आज जूस मार डारब। का तू समझा तू अपने आप का? का तू समझा तू? आज एक्को आम तू ले लू जानू बाबा, ले लू जानू तू। भतार काटो, तू मरबू, हम तोका बाकी लगाम का भतार काटो? रहिया हम तो आज झोटा काट के हमें फेंक देबे। तू जेठानी हो, जेठानी हो, जनम जनम को दुश्मन हो तू। ए, छोड़ हे भतार काटो लोग, छोड़। अरे छोड़ तोहन, छोड़, काहे पगलानी है तोहन? अरे देवरान जेठानी है रे, तोहन काहे पगलानी बाटे? आमे बरी लड़ाई करत है। का बताई हे राम का कोप। गाँव वाले के बुलाई नाहीं, धन लड़के मर जइहीं। अरे ए गाँव वाले, गुहार लागा, दौड़ा, दौड़ा, दौड़ा। अरे हे भैया, दौड़त जा, नाहीं धन मर जइहीं धन पगलीन। अरे बाप रे बाप। मैं आज हम एका जूस से मार डारा बेटा पतर का कम, भतार काटो के। का हमका मार डालबू मोटका, मोटका भतार काटो, तो का हम धन फोड़ देब। खाबू आम खाबू, ला खा, खा आम ला। ए भैया, के समझावे, ये धन के धन पगलाए गई हैं। इधर दोनों देवरान जेठानी हैं, लेकिन देखा, इस लड़ाई करती हैं भैया आमे बरे। सोचे रहे कि आम तोड़वाए दे, आधा आधा बांट दे भाई। इधर अपने अपने नैहरे पहुँचवासी रही ना, तब देखा था भैया, हमरे रहत बे धन वो लड़ाई कैले हैं ना कि अरे पूरा महाभारत हो गया, महाभारत। ए भैया, वीडियो को शेयर करा जाए, लाइक करा जाए, सब्सक्राइब करा जाए। भैया, ऐसे नहीं मजेदार वीडियो लेके आओ और कमेंट में लिख के बतावा जाए भैया, का करी धन दोनों को, घरे से निकाल दे का धन का?